यार, केहू घोड़ा हुए तो बताओ यार। एक जने दादा, हाँ काका, हंटर वंटर ले रहा। ये घोड़वा उन्हीं का है का? हाँ, उन्हीं का है। अच्छा, अच्छा। चला भाई, मिला दी था। हाँ, हाँ, चलो मिलवा दिए यार। हाँ। का हो दादा? भैया। ई घोड़वा तोहरे है का? हाँ, हमरे है। यार, लेवइया रहेन घोड़ा एक ठू। ले लियो। हैं? ले लियो। हाँ। बेचत हन, लिए कोई ले लिए ही का? हाँ। हाँ। अरे सही है, झटका टटका तो नहीं, गिरावट उरावट तो नहीं? गिरावट नहीं, बहुत सुद्धा है। हाँ। हाँ, दो तीन जगह मार दे बाजी। हाँ। हाँ। तो यार, ये तो नंबर वन का है फिर। हाँ। कितना जीते हो ऐसे? लाख खाड़ जीत गया है। अच्छा। हाँ, दो तीन जगह। एका अगर बेचइया हो, बताओ का दाम लेबो? 1 लाख लेबे। 1 लाख ज्यादा कहत हो, जानता हो? हाँ। 1 लाख रुपया ज्यादा कहत हो, सही सही बात करो, बताओ फिर एका ले जाई हम। अरे 10-20 हजार कम होइ गए। हाँ। हाँ। चलो ठीक है, हम बताई तो फिर तू का। ठीक है। ठीक है। हाँ। घोड़वा तोहरे आए ना?